जा, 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 जा। अरे फूफा। अरे जाए दे, चला, जाए दे। अरे मोरे फूफा। खराब हो जाए। अरे मोरे फूफा, ना जाए दे फूफा। अरे मोरे फूफा। अरे हे, हे बचवा, हे, लइटिया खोल कहते से, नहीं एक पौना मारब ना, गँड़िया टेढ़ होइ जाए। हमरे गाँव के जितनी मेहरारू हैं ना, देखाई नाहीं पड़त हैं क्या? अब हैं कह दे कि अरे का हुआ रे, का हुआ है? तू सारे 9 दिन खूब आवत रहा आरती ले, जितना आरती लेत रहा हम कुल जानत बाटी। तू सारे छिनरई करी आवत रहा, छिनरई। नाही बाबू, हम आरती ले आवत रहे, रामलाल बिटिन ना मारती है ने, वो देखे आवत रहे। अरे सारे, अब किन तोका हम परदेस भेजब, जितना छिनरई करत बाटे दुर्गा पूजा में। दुर्गा पूजा में केवल छिनरई होते। जा ओकर ढोई लेके जा। जितनी मेहरारू है ना, अब हैं के प्रसाद भेजे के त ननियौरे, ममुअौरे, फुफुअौरे, मौसौरे, चारू ओर प्रसाद भेज देई। कहीं, "हाँ बहिनी, चली आऊ, हमरे यहाँ भंडारा है। हाँ, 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 आऊ, हमरे पतिन देव करवावत बाटेन, खाबो करो, ढोई के ले चली जाओ।" आ काम करे के बाद केहू देखात नाहीं बाटिन। और मायो ही कहाँ बाटिन? हमसे का पूछत है? घर बैठ के अंडा देता है, ठीक बा? हाँ, तो एक काम करा बचवा ना, यही बर्तनवा ले जा, जा उहे अंडवा उबाल, तू खाइल सारे। कौनो काम नाहीं करे के, महतारी बेटवा गल्ली गल्ली घूमा सारे। 9 दिन जितना तू से छिनरई करे बाटा ना, कुल माई देखे बाटिन। जवन सराप देही तो कसे ना साफ हो जाबा। एक काम कर, हे उठा के ले चल उधर तो, और काम करे के पड़ रहा बाटे। ये देखात ना इन गाँव के जितनी मेहरारू हईन। आराम से ले जा। अब हाँ, जब मूर्ति विसर्जन करे के होए ना, सब जनी सज धज के बाजा मेंटेन करके अहीं गाँड़ मटकाही वही डीजे के सामने, मूर्ति के सामने। आज काम करे के बाटे, केहू देखात नाहीं बाटिन। अगर जहाँ आज केहू देखाए गइन, मार के हाथे गोड़ तोड़ देबेन कर सही के, सहिए हो जाई। हाँ रानी, तोहका आज आवे के बाटे बस। आज मूर्ति विसर्जन है, तोहका आवे के बा। लाल कपड़ा पहन के, लाले हमहू पहने रहम, लाले तुहू, ठीक बा? आज हाथ में हाथ डाल नाच जे, आज केहू जानू न पाए, ठीक बाटे? आवे तोहका जरूर बा। हाँ, तो तोहरे बापा तोहरे मूड़ी पे चढ़ के तांडव करही, तांडव। हियाँ बैठ सर छिनराता, पूरा काम करे के बचा बाटे, डेग पहुँचाए के बाटे, छिनराता, हाँ, छिनराता। चल, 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 चल। ए काका। हाँ। तोहार बेटौना ना पंडलवा में पता नहीं काहे मार लोटत पोटत बा, रोवत है। अरे अब ओका सारे का भा, रुका सारे। का भा बेटवा? ए, का भा? का भा? अरे बताओ सारे, का भा, का भा? का भा? अच्छा, भंडारा में जत बुनिया नाहीं खाए रहे, तभी रोत है का? हाँ, बताओ, बताओ। अरे सारे, खाली रउबक बताबो करबा का भा? के तभी भोंगे का बता? अरे काका, उ का है ना, हाँ। आज माता रानी के आखिरी विदाई है। तोहार बेटवा माता रानी बहुत बड़ा भक्त है। देवी जी आज जात ही ना, उन्हन के याद में रोवत बा। ना बेटवा, बेटवा, शांत, शांत। हम जानत बाटी, तउ 9 दिन खूब माता के पूजे बाटे, लागत बाटे माता तोहरे अंदर आई बाटे। रो, रो, रो जिन, रो जिन, रो जिन। एक काम कर, चल, आज माता रानी के अंतिम दर्शन कर ले, आओ, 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 आओ। आ, माता रानी के अंतिम दर्शन कर ले। हाँ, कर ले, कर ले। फूफा हो फूफा। अरे सरवा, हम तो सोचे दुर्गा माई खातिर रोवत बाटे, ये तो सरवा राक्षसे खातिर रोवत बाटे रे सरवा। अरे मोरे फूफा। ए पगला सारे हे, ये तोर फूफा नो, तोर फूफा परदेस गएन कमाए। अगर अरे मोरे फूफा, तू चला जाबा, सब कतौ सूना होई जाए मोरे फूफा। अरे सारे, तोके कितना समझावत है, अगर हमार बहनिया जान जाए ना, तो इनका फूफा कहत है, तोका बहुत मारे, बहुत मारे सारे। तोर फूफा घरे हैं परदेस। फूफा, अगर तू चला जाबा, सतकम सुनसान हो जाए, रस्तौ निक ना लागे। हाँ बेटौना पगलाइ गवा बाटे का? हम तो सोचे ही देवी मैया भक्त आए, देवी जी बरे रोवत आए, काहे का देवी जी के अंतिम विदाई, ई तो कह जरा के नाती राक्षसवा बरे रोवत आए। उहे तो हमहू सोचे बिटिया, ई सरवा देवी माई के भक्त निकरे, ये तो सरवा रास्ते के भक्त निकरे के रास्ते के। फूफा, हम सबके जाए देब, देवी माई के जाए देब, गणेश भगवान के जाए देब, लक्ष्मी माई के जाए देब, लेकिन तोहका ना जाए देब फूफा, तोहका रोक लेबै हम। ए ससुर नाती, जब देवी मैया जइहीं ना, तो रक्षतवा के अपने सथवा ले जइहीं। एक बार ना तो 50 दाईं कहती, तोर फुफ्फा ना होय, ना होय। देवी मैया राक्षसो के अंत करही, दहिजरू नाती अंत करही। देखत ना, देवी मैया त्रिशूल मारे हैं ना राक्षसो के, अब एकर अंतिम दिन आइ गयो बाबा। अरे मोरे फूफा, जब तू हमरे घरे आवत रहा, छेना वाली मिठाई लेके आवत रहा मोरे फूफा। अरे सारे, तोर असली फुफ्फा लइके आवत रहन छेना वाली मिठाई। ए, राक्षस है, राक्षस। अरे मोरे फूफा। ए बिटिया, ए, एकर शकल देखा और इनकर शकल देखा। बताओ, मिलत हन कत्तो से? एकदम मिलत है। अरे, हमरे बेटवा के राक्षस दिन कहा। हमरे बेटवा के चेहरा एकदम मिलत बा। हे बिटिया, हे, ई रोत रोत पगलाई है। एका उधर ले चलो तो। हमरे फूफा के शकल से हमार शकल न मिले, तब केकर मिले? हे बिटिया, हे, इनका लिया जा ना, मूर्ति उठावे में ना रख के दे, जा तू जा। नहीं, हम अपने फूफा को छोड़ के बिल्कुल न जाब। जा ताकि जा, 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 जा। अरे फूफा। अरे जाए दे, चला, जाए दे। अरे मोरे फूफा। खराब हो जाए। अरे मोरे फूफा, ना जाए दे फूफा। अरे मोरे फूफा। अरे मोरे फूफा, हम तोका छोड़ के ना जाबै मोरे फूफा। अरे मोरे फूफा। एकदम से सरवा पगलाइ जी फूफा, हम ना जाब दे भाई, हम जाए ना दे फूफा के। मना कहत बाटी त्रिशूली लेके ई सारे घोप दे। एकदम सरवा जीव हमार कचाहिन कैलीन बाटे। मूर्ति ले जाके नदी में पौड़वावे के, लेकिन ससुर आफत करे बाटे। ए, तोहरे चलते ना, अब हम गाँव कुल मनइन जो है लौट जाही, अब विदाई होई ना पाए। हम अपने फूफा के विसर्जन न होए देब। कैसे न होए देब? कैसे न होए देब? जा, जा, जा। अरे मोरे फूफा, अरे मोरे फूफा। अरे सरवा एकदम से पगलाइ के बाटे, लागत बाटे एकरे अंदर देवी मैया ना, रक्षतवा, रक्षतवा। मौक लागत बा। फूफा, फूफा, अरे मोरे फूफा, अरे मोरे फूफा। कहा था बिटिया के लिया जा, हमार जीव कचाइ गया है। अगर हमको साथ अब एकर गटई काट दे, सारे गटई। हे काका, तोहार बेटवा है, तू इनका देखा, तू समझावा, हम तो चले। ऐसा ना मानी। हाँ, तू इनका मना, हम जा। अरे मोरे फूफा। जा, जा उधर, जा। अरे मोरे फूफा। अरे जा यार, मूर्ति उठावे दे। ए भैया, ए सब आओ, जे लड़किया है, जाए, गलती होइ गई। आओ जा। अरे मोरे फूफा। अरे मोरे फूफा। ए, जाबे कि नहीं यहाँ? जाबे कि नहीं? हम अपने फूफा के छोड़ के कतहु न जाबे। हम अपने फूफा के लगे सोउब, इन्हन के लगे खाब, 24 घंटा उठब बैठब अपने फूफा के साथे, अपने फूफा के साथ एक्कौ बार न छोड़ब। कसम से कहा थे, अगर तू हमारे बेटवन होता ना, ये चौक दिन होत, जैसे ते मेरा सतोक चौके बाटी। अरे दादा, लेट होत बा, जल्दी करा। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, करते ही, करते ही, करते ही। हे बेटवा, हे, का परेशान करत बाटा? माई के अपने स्थान पे जाए दे, अगले साल फिर तार फूफा आ जाई। जा, जा, जा। ए भैया, टाली उली सेट कर दे, टाली उली सेट। अरे मोरे फूफा, अरे मोरे फूफा। अरे मोरे फूफा। अरे मोरे फूफा। तू मारता, तू मारता फूफा, मार तोका सराप दे दे। सारे दिन सुबह युवा लीन बाटा, दुनिया में लखत बाटे। अरे मोरे फूफा। भागत आगा चौक सारे मार डारब। और काम नाहीं करे, देख परेशान कर देना। हट, जा, जा, जा। हे देव मैया, नादान लड़किया है, माफ कर दिया। तोरे अगर अंतिम विसर्जन में कुछ भी गलती करे, माफ कर दियो माई, माफ कर दियो। हे भैया, टाली उली, डीजे उजे पर हो तो, आओ मूर्ति उठाओ, जाओ, जा। एका चुन्नी लाल खिए पहुँचावे का है, एका मुन्नी लाल खिए पहुँचावे का है, एका मंगरू खिए पहुँचा। कहूँ रोवता? अरे रचिक देखी त। हे काका हे। हाँ। तोहार लड़कियो फिर रोवत बा। कहाँ बाटे? पंडलो के पीछे। एका सरवा का भा बाटे, जब देखा तब सार रोवत बाटे। जा देखा वहीं। हाँ। का रे, हे, बताओ सारे तोहरे का भवा? आज हम मूर्ति विसर्जन न करी, तई का चाहते हैं? मूर्ति विसर्जन न होए। बताओ सारे, आज हम तोहर पहले समस्या सुनो। बताओ, बताओ। बाबू दुर्गा माई चली जइहीं, संझा सबेरे कुल गाँव के लड़किन भौजाइन बढ़िया सज सज आवत रहिन, उनका सब देखत रहे, मजा आवत रहा। अब दुर्गा माई चली जइहीं तो कहाँ से मजा आए? हम चाहत हई ना, हमेशा साल के 365 दिन दुर्गा माई के ही रहाई दे, हमेशा नई नई लड़की और भौजाई यहीं सज सज देखब मजा आए। अरे बेटवा रे, इसके ध्यान ना भक्ति में लगाए लेबे करा, हमेशा सारे छिनरई में जिन लगावे करा ध्यान। ई जवन नियम बना बा, 9 दिन बाद दुर्गा माई विसर्जन कइ उठत है, लेकिन तोहें तो हमेशा छिनरई सारे सूझी रहत है। नाही बाबू, हम तो कहा विसर्जन जिन करम, दुर्गा माई के हमेशा ही राज सबके अपन देख के थे, हम मजा लेब। आज संझा के हम तहार खाल उधेड़ी थे। पहले जाई मूर्ति विसर्जन कइ आई, जब देखा तब छिनरई। हम जानत रहे के थक मारी ते दिन और रात सारे पंडाल पर रहते। ई छिनरन के नाते रहत रहे ना पंडाल पे। तू जा विसर्जन करा, हम ना जाबे। सारे नहीं तो है। ठीक है, इधर सोवा, दलिद्दर सारे। भैया, गाँव वाले ध्यान से सुन ला, माता रानी के विसर्जन करे चले के आई, सब जने चला आवत जा। जब खाए के रहे सब जने देखाबा, आज जब काम बात क्यों ना देखात हट गया। अरे भैया, सब चला आवा। हे काका, हे। हाँ, हाँ। अरे जल्दी तैयार रहा, मुखियाइन आवत हन तोहार सम्मान करे बरे। मुखियाइन आवत बाटिन? हाँ। अरे बतावा ले, गाँव में इतना बड़ा भव्य कार्यक्रम करे बाटी, ए सम्मान के लायक हम तो बटवे की मुखियाइन का, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री सब यहीं हमार सम्मान करे। रुक जा प्रधान, रुक जा रे। ये कौन सा सम्मान है? रुको, रुको तो बताई तो। और दे, हाँ, और दे। अरे है, दुर्गा पूजा बैठाए है, दुर्गा पूजा बैठाए है कि नरक मचाए है? खाली छिनराई हियाँ होत बाटै, एक्को काम जिम्मेदारी से होत बाटै? पूरा गाँव भर में बदनामी हमार होत बाटै। मुखियाइन, मुखियाइन के चारों ओरी सब बदनामी कइ धइ देत हन। का रोवत हो? का रोवत हो, हो? हाँ? कुछ बोलबे? माइक लगा के रोवत है, माइक लगा के रोवत है, जाए दे काका, हाँ? जाए दे। अरे का जाए दे? मारे हाँ पूरा दुर्गा माई के नाम पे जौन है बदनामी करा के धइ देत हन। अरे करेन काव? करेन काव? हाँ। एक्को काम जिम्मेदारी से भा है? पूरा गाँव वाले कहते ई ना निक रहा, ऊ ना निक रहा, ई ना ठीक भा, खाली चंदा वसूलत रहेन, चंदा। तो एक चीज सुने हैं। का? हम यह सुने हैं कि पंडाल में छिनराई ज्यादा होत रहन, बिटिहनी एक दूसरे के देखत रही, नंबर देत रही, अपन मिली मिला करत रही। उहई त, उहई त, वही बते हमरे रिस लाग बे इनकरे ऊपर। बड़का काका निपोरी बना है हो, मालिक बनत है पंडाल के। हला सम्हारा, और सही से सम्हारा, नाहीं तब के कम मारे, अब के गाले मारब ना लाल हो जाए पूरा। जाए दे, मुखियाइन चाची बहुत मारे बाटे। अरे बिटिया, हम तो सोचे प्रधानाइन आवते सम्मान करे, ये तो माला पहनाए के बाद धई के धोइन लाते मुँह का बहुत मार मारे। जिंदगी में पहली बार इतना केहू बढ़िया सम्मान कर दो। चप्पल जूता वाला कौन सम्मान है काका? हम तो सोचे माला पहनाई, फोटो वोटो खींची, ओकरे बाद भैया धई के धुनाई शुरू कर दीन, बहुत हेलो, मारे। हेलो, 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 काका जी का सम्मान यहाँ पे बहुत ही अच्छा हुआ है, तो जो भी काका जी का सम्मान करना चाहते हैं, प्लीज चप्पल जूता के साथ कर दीजिए। चुप रहा, पूरा गाँव बेइज्जती करा देबू का? ठीक, ठीक बा काका, जरा हम जाते हैं। गाँव वाले भैया, मूर्ति विसर्जन में शामिल जरूर हो जा। जय माता दी। हे दुर्गे मैया, अब तुहिन बतावा हमार कौन गलती रही? हाँ, ए महतारी, अपने मुँह से कुछ बोला, हाँ, बतावा हमार कौन गलती रही? हम तो तोहरे चरणों में केवल दिन और रात चौबीसों घंटा माई तहार सेवा करत रहे। अब प्रधान के कजनी का बुरा लग गा, कजनी कवन गलती देखिन, आइन हमें माला पहनाए के बहुत लतियाइन माई, बहुत लतियाइन। हम तो बतावा माई, एक गरीब आदमी ही बस तोरे चरणों में दिन रात सेवा करत ही माई। आज तोरे विसर्जन के समय रहा, सब गाँव वाले के बोलावत ही माई। अब तुहिन कुछ करा माई, हे माई, अब तू हमें से के छोड़ के चली जाबू, हमसे केकरे भरोसे जिए माई? 9 दिन सब तोहरे चरणों में रहन, अब पूरा एकदम खुशी खुशी गाँव के माहौल बीतत रहा। अब तू चली जाबू माई, सबके एकदम रोवाए के जाबू। आज सबके आँखों में आंसू भर आए। ए महतारी, अब तुहिन कुछ करा, तोरे बिना ई जीवन अधूरा बाटे माई, तोरे बिना ई पूरा जीवन अधूरा बाटे। और मौसा के त बतिया ही छोड़ दा, मौसा त खाए पिए के टाइट हन, मोछ टाइट करे बाटे, इनका कोनो टेंशन नहीं आई बाटे। इनकर भक्तिनाइन और प्रधानाइन हमें खूब मारिन, लेकिन मौसा केवल दांत चिंगाड़ के लखत रहन। अरे मौसा, कुछ हमरे ऊपर दया के होता, तारा हम भक्त ही, पहले तोका पूज जात है, ओकरे बाद देवी माई के पूज जात है। कम से कम तू आई तो बचा लीन ता। अब प्रधानाइन जवन मार मारे बाटिन मौसा, तोहई का बताई। अब पूरा एक हफ्ता हल्दी वाला दूध पियब, तब कतौ जाके ठिकाए। ए देवी मैया, तुहिन कुछ करा, अपने भक्त पे कल्याण करा माई। ए माई।